देखत हो भैया बहिनी लोग, देखत बाटो, दुइ दिन हमार तबियत का खराब होइ गई ना, छीछालेदर होइ गई खाना पानी बनावत महिया। ललका जिज्जी वहाँ आपन जुल्फी झार के घूमत है चौराहा चौराहा, बड़की जिज्जी वहाँ आपन खेत निरौनी परा है। बहुत बढ़िया भई जौन हमार तबियत खराब होइ गई, तब्बे तो बूढ़ा के पता जाई कि के ज्यादा कमावा करत है, के कम करत है। नहीं तो बूढ़ा पानी केहू से मांगे को तो केहू से ना मांगे, "ए दखिनहा, पानी ले आओ, ए दखिनहा, खाना ले आओ।" और जे जने बड़े जने हम रहे, अरे बड़े जने तो अब का कही, मुँह से गारी निकलत है, लेकिन कुछ कही नहीं पाई था, अंदर से ममुअर ममुअर जियरा रह जाई थे। बड़े जने ही हमरे बहुत गजब के मनई है। बड़की जिज्जी से कहियो ना खाना मांगिहैं, दौरा चला आई हमरे लगे, ठीक है, कि दखिनहा खाना दे दियो। दखिनहा मानो सब तियारे बैठी रहत ही, दखिनहा खाना दे दिए। अरे मोरी मैया हो, अरे दादा हो। हेलो, हेलो, पास्ता खाई लो जानियो, बहुत हरे, हरे हमारी मैया हो, हरे दादा हो। लाओ जिज्जी, लाओ खाई लेई, भुखिया तो बड़ी तेज लागी है। अब देखो दखिनहा बहिनी, और कुछ मिला नहीं, पानी बरसत बाटे, पुट पुट देखा के ऊपर आता ऊपर छता पहिया। ठीक है, तो कुछ रहा नहीं, हम कहन लाओ ये बनाई दे दे, खाई लियो, कुछ तीहा हुआ। अरे हमार जिज्जी, जवन दे दियो तवन बहुत सूर्यमन है हमार जिज्जी। मुड़वा इतना पिरात है, इतना पिरात है कि अब तुमसे का बताई। मम्मी कहत है हमार बियाह कइ दो, कहत रहे हमार बियाह कइ दो ताकि फुलगनवा आई जाए। एक दिन रात खाती कि तार सेवा बर्दाश्त तो कम से कम करी। देखियो, देखी ना, देखियो, इन्हें फुलगनवा के तरफदारी करे के मौका लाग गए। अरे हमार जिज्जी, पेहटा भरे खाए ना, इनका बियाह कइ दियो, फुलगना के ले आओ तो पता लागे दोनों जने के सेवा बर्दाश्त हमें करे पड़े, बनावे खवावे पड़े हमार जिज्जी। नाहीं हो दखिनहा, अबे बियाह गौने के नाम ना लियो, तुहूँ जैसे बाटियो, भला भे नहीं कर। अब ऐसा जान लियो दखिनहा, बाल विवाह जुर्म बाटे, छोट लइकन का बियाह नाहीं कइ सकत हो भाई। देखो बड़की अम्मा, बियाह हम आपन करब, तो हमार जुर्म का है? कवन जुर्म है? कलुआ, अबही तो जनते नाहीं, लड़कन से मजूरी कराइब, लड़कन के नौकरी कराइब, लड़कन के बियाह कइ दियब, ठीक है, लड़कन के मारब गरियाइब, उन्हें परेशान करब, ठीक है, ई सब जुर्म के में आवत है। तब काहे ये हम वही कटार देती, जब भाई पावती तब भाई, हमें तो पता ही नहीं रहा, नहीं कहे। ये दखिनहा फकिनहा। देख ले जिज्जी, देख ले, देख ले, देख ले, ये मारे जाए वाला कमा करत है। अब राम दे, हमार तबियत नहीं सही है जिज्जी, नहीं तो अब इन्हें सटारी दबा फिरू हम। खाओ, का है दखिनहा, खाई लियो, खाई लियो, ताकाओ ना भाई, खाओ। बड़की अम्मा, हमार हिस्सा में का होई गए? अरे बा, वो बीमार रही, उनका हिस्सा बनाए, घरे भरे हिस्सा बनाई थे हम। भैया, लागत है हम बीमार है, वही परी का। लेकिन चलो, बीमार हुए कोनो जरूरत नहीं है। अब मम्मी तो देबे करी है थोड़े के। काहे के नहीं चाही ना, हम बीमार रही चाहे ना रही, लेकिन दादी, बाबा, पापा, मम्मी, बड़की अम्मा कुछ खात पियत है तो दे जरूर है। हाँ रे, जब बैठा मुँहे तकबे घपर घपर तो देही के परी। गजब बेइज्जती है भाई। मने ई खिचड़ी बनाए नहन नून डारि के, तनी भर मसाला डारि के, कि दखिनहा खाए ले, ताकि इनके पेटवा जाए कुछ ठीक आए, डॉक्टर बतइबो करे रहा। बड़की अम्मा नमस्ते। ओ फुलगेना, खुश रहो, खुश रहो। आओ बच्ची, आओ, निकरि आओ। अरे भैया, फुलगेना आई गई, हमरे मारे शर्म लाग गई, का करी? बड़की अम्मा जान पाएन दखिनहा काकी की तबीयत खराब है, तो हम कहन लाओ चली जाई, देखि आई, कुछ ले आ जाई फल फ्रूट। नाही फुलगेना, बहुत नीक किहो, आओ, आओ, बैठो, आओ। बैठो फुलगेना, बैठो, आए बैठ जाओ। देखियो मम्मी, फुलगेना कितनी अच्छी है। वो तो अच्छी है, लेकिन तू तो नहीं अच्छा हो। गाँव भर में सबसे अच्छी बिल्ला तू ही हो, चिलबिस। अरे बड़की अम्मा, फुलगेना से ब्याह कर देबू तो हम सुधर नहीं जाबे? नहीं, नहीं, हमें फुलगेना की जिंदगी नहीं तबाह करे के तोहरे साथे ब्याह कई के। बाप रे बाप, अपने लोग विलेन का रोल अदा कर रहा है, तो कहाँ से दो जने मिल पइहैं? मिले के ना सोचो, मिले के ना सोचो, ब्याह के ना सोचो, पढ़े के सोचो, ठीक है? पहले पढ़ लिख के कुछ बनो, ओकरे बाद ब्याह गवन के सोचो। आजकल के लड़के दखिनहा कहे के नाई चाही, पढ़िन लिखिन नाई, कुछ भये नाई, ब्याहे गवने पहले सोचे से पड़े लागत है। अरे हमार जिज्जी, नाई कहे चाही, लेकिन अब कहे के परत है। हम तो जानी रहे कि दहिजरा पूते खाली पढ़ते है ब्याह के खातिर, ठीक कि ब्याहवा होइ जाए, ओकरे बाद पढ़ाई लिखाई छोड़ दी। नाई मम्मी, तू झूठ बोलत हो। हम पढ़ाई लिखाई छोड़बे के ही खाली फुलगेनवा खातिर, ठीक कि फुलगेनवा नाई जाई पढ़े तो हमहू नाई जा पढ़े। अरे दखिनहा, कैसा सो? सुनेन तोहार सीरियस होइ गई तबीयत। अरे बड़े जने का बताई है, जब पनिया बरसा ना, बस यही पनिया भीग गए। और रतिया का हम गए नहाए लिहन बड़े जने, उहे 8-8 बजत रहा, धनवा बैठा के आए रहन। अब ऊ हा हा हूत बुखार चढ़ा, ऊ हा हा हूत बुखार चढ़ा कि अब का कही। अब ओकरे बाद में यहाँ आई फ्लू होई गवा। वहाँ कुल झेलन बड़े जने, दवाई इतना लिहन, लेकिन कौनो फायदा नहीं भवा। चले जाए गैसो बनाई लिहे। ये कुल हुआ बड़े जने बधाई के दवाई दीस। जब दवाई दीस तो हम गिर गए भाई। अब जब गिर गए नी तो अब उठे के हिम्मत नहीं परत है। नहीं, नहीं, दखिनहा, सही कहू। पानी ना तुहे सूट करे, ना हमें सूट करे। हम एक नाते महीने में एक्के दाईं नहाई थे बस, एक से दुई दाईं नाहीं कह सकी थे। का पता कहूँ बुखार उखार चढ़ जाए, भीज जाई तो। हाँ, हाँ, बड़के बप्पा, उ तो तू गर्मिया में एक दाईं नहात हो, ठंडिया तो तू वैसे पार कर देत हो बिना नहाए। ये शेरे कलुआ, तै नाहीं कहू पढ़े का, जल ही जीवन है। ससुर, अतना पानी खर्च करबो, धीरे धीरे पृथ्वी से जल खतम हो रहा है, नीचे जाए रहा है, समझो? तो बचाए पाओ जितना बचाओ। अरे बड़के बप्पा, बचावे को तो सभे मिलके बचाई, तबे कुछ बच पाई, ठीक है? देखो, बहुत जने टोटी खोल देते हैं, आपन गिरा करत है, बहुत लोग गाड़ी धोवत है 2 घंटा, ओका दुलहिन संवारत है, ठीक है? कोई लोग कुछ करत है कि तो दुई बाल्टी पानी बचाए से बच जाई सब पानी। अब देख भैया, जितना हमार योगदान हम कह सकी थे उतना करी थे, हम दुनिया के नाहीं जानी थे, जाने? तो बड़के बप्पा, ई बताओ, मुँह धोवत हो कि मुँह नाहीं धोवत हो, पनिया बचा लेत हो? नहीं, नहीं, खनवा खाए के बाद धोई थे भाई। अच्छा, अच्छा, ऐसन बात है। अब और कुछ पूछी तो बेकार है, काहे से हम मेहरारू लोग हैं, पूछे भरे के नाहीं है कि और कुछ धोवत हो कि नाहीं धोवत हो, बाकी तो समझी गए होंगे सब लोग। अरे दखिनहा, ई का होई गो? ई कैसे तोहार तबीयत खराब होई गई? जरा जान तो जानी नाहीं पाएन। हो, आज भदोही काका कहे लागे कि दखिनहा तबीयत खराब है। हम जैसे सुनेन तैसे गनगन गनगन भागेन। अरे हमार जिज्जी, का बताई, नहाए लिहन, ठीक है, धान बैठाए का आएन, पनियो बरसा, बस वही में हमार तबीयत खराब होई गई। भैया, मानो चाहे ना मानो, अपने गाँव गढ़ी में यह तो हुअत है कि तनिक भर जो तोहार तबीयत खराब होइ जाए तो पहली बात ही एक दूसरे की मदद करे के लिए सब तैयार रहिए, दर दवाई हियन तियन सब चीज, हियाँ तक खाना पानी तक बनाए खावे तैयार रहिए। और दूसरी बात, पूरे गाँव के मेहरारू देखे यहाँ हाल चाल पूछिहैं। ये अपने गाँव में भैया है खाली, बाकी अउ भाई कहूँ नाहीं है। अबहीं कहूँ नाहीं है बड़की अम्मा, अब कहूँ नाहीं रह गए गाँव के अलावा।